ए अविनाश, ए बच्चा, हियाँ आवा तो। हियाँ आवा, जल्दी आवा। अरे बेटवा, जाता कुछ लेके आउता तो। का लाई? अरे दारू सारू बहुत अमल लागी है। आवा दा। ला तनी जल्दी लौटे, ठीक है? ठीक है। जा जल्दी आया। ढेर दिन होइ गया दारू। बुढ़वा सारे का और नहीं सहूर रहा, सबेरे सबेरे दारू मंगाया है। गाड़ी में दम नहीं, हम किसी से कम नहीं, चौंके खाते मंगाया है। चला, हमका का करे का है, जाते लेता हुए। ए दादा। आइए बच्चा। दादा, ये काहे का नाचत आई ये गोल गोल? अरे बच्चा, उ नाचत करे तो हम थोड़ थोड़ पी ले, यहाँ का लागत है? नाहीं दादा। ते ना आया है? नाही। चल, लेकिन बच्चा कैसे बहुत लेट कर दे है? अरे, दुकनिया वाले ना बादी में खोले रहे हैं। चला ठीक है। ए रजवा, सिवना रे। अरे गिलासवा लेके आ रे। ए सारे ना वो घुसुर यहाँ घर नहीं निकले के नाम लेता है। ले। करे, ई तो झूठ से करबे नाही भाई। गैस ओस ना भरिए दादा, एमे। गैस ओस ना भरिया, तुम्हार झूठ तो ना बोलता है रे। नहीं, सही है। हाँ? और नहीं सकत है, मुँह लखत है। बस, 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 बस। बस बच्चा, हमार कोटा फुल होइ गया। धइ दाही भाई, बदिया में पी लेब हम, ठीक है? धइ दाही। तनी हटा भैया तो। तनी धइ दे रे मोररिया के। राज नहीं आवा। का हो? जाना? हाँ। ये बुढ़ौना सा आधा पिए हा, हाँ। आधा रखे हा, चले यहीं मा आधा हम तुम बाँट लेवा जाए। चला हम आवत हैं। हाँ। ए शिवा, अविनाश कहत है ना, जौन आधी बची है, चला हम सब मार ली जाए। Oh no! अरे हे, ये का करता है रे? अरे दादा, देखत रहे कि खटिया टूटत या नहीं। खटिया टूटत या नहीं? हाँ दादा। हाँ। खटिया सही, चल भाग यहाँ से। का बता, मारा था मोती मार बे। अरे, निकल ही भागत ना रहे। दे दी। आया जी नहीं ना, फिर लतियाओ जान ले। ठीक है? हाँ। का आइडिया आई है। मोली रखा था, आ गया। ये गरम खटकिरवा परेशान करे यहाँ। अरे सारे सोवे में नहीं लागत। ये सारे कहाँ घुसुर गया, हाँ, नहीं समझे में आवत है कौने में। का अरे बा दादा? करे तो नहीं का करता है? हम तो इधर है, वो पिछोरा देखत ही, तू हियाँ आऊ का खटिया अरे सारे ने मच खटकिरुए परेशान कर यहाँ रे, पता ना है कौने में घुसुर गया। अगर ससुर निकल गया तब के मारा मुँह ती मेरा बेकार जने का। चला रही है, भाग। सारे परेशान कर दिया, सोवे नहीं देता। का? बुढ़ैया सो जाते। Run. याद है वो? याद है। लाओ। लेकिन यार, एक बात है। मेरी मम्मी के पास जिन बताया। ठीक है। हाँ। अरे बा। अरे यार, मजा आई। हाँ? हाँ। लावा 10 की? दा। ले बेटा। ए सारे, बस कर। अबे खतम होइ गई तो। खतम होइ गई? हाँ। आओ फिर। Oh no! सारे कौन मारे न हमरे? अरे माई रे, सारे देखा था भैंसी भैंसी लाग गए। ये तो ना ला। नहीं, नहीं। ना पियत रहे हो? सही बताए ना, तोरे मम्मी पापा से बता दे। हाँ भैया, हाँ भैया, पियत रहे। हाँ, ठीक है, अब हियाँ निकल ले, निकल ले हियाँ से। बताए जिन ना। हाँ, कबो न बताओ, हियाँ देखा जिन पड़ा। निकला हियाँ, निकला जल्दी जल्दी जा। सारे चालाक बनत हैं, वो हमसे ही। चल पहले। बताए सारे, बताए सारे तो कर। सारे बटेर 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 बियर पिए। सारे पी तो लेहेन, लेकिन हमहू देखी एक दाएं, खतम तो है, सूंघ के देखी। जैसे हाथी के मुँह तो लागत है रे। सारे कैसे तेल। चल, ठीक है। ओ दादा, ए दादा। तो सारे उठते ना बा। कहो चाचा, निकरा यार। तोका पता है तोरे गदेलन के करतूत? का बा? लगता है, देखता है, बियर पियत रहे। बियर पियत रहे? और का? कहो। हम ओकी जात रहे, सारन भाईन हमरे लाख तकलीफ, हमरे गोल्ला फूल गया। हाँ। हाँ। बतावा, अंडा ऐसा है, बियर पिए था। हाँ, हम कहा था कि बताए जिन हमरे घरे, लेकिन हम बता दिन। अच्छा। हाँ। आओ दे बताई। हाँ, ये तो है ये। कहाँ गऊ? यहाँ आओ तो। उधर कहाँ गए लौंडवा? का जानी, हमका का पता। यार, ये जौन है बियर मंगाए के पिए थी। उन्होंने के पियावत है। उन्हन जौन है लेकिन है चोराए के हुआं पियत रहे। कहाँ? वाह, हम देखे, हम जात रहे, भाई की मारे हमें लाख तकलीफ। ये बाहर है ना, करे गोल्ला निकल गया हमारे। कहाँ निकला गोल्लो, देखा? यहाँ ही देखा, यहाँ इतना बड़ा के निकला। हाँ रे, तो पकड़ के ना पाए, पकड़ ना पाए ना। का करी, हम अकेले होतन तो मरबो करी, तीन जने रहे, कूट के दे देतन। तो एक जने के तो पकड़ लउते। एक जन पकड़ ले, के का? चाहे जे का। रुक जा, जा, पकड़ ले। नहीं पकड़े जिन जरा दे, ई बुढ़ौना जाना है, अपना तो अपना पर पियत है और गदेलो बर्बाद करत है। ई बुढ़ौना पगलाई के बाटा एकदम। यहाँ ये दान से एड़ी बेटवा। कहाँ के रहे रे? आए? मारा इन्हन का, इतना मारा है, बहुत चोरा के पिए लगा। मारा कहाँ के रहेगा? हाँ? मार। पीबे तू, beer PB, beer PB, beer PB, beer PB, beer PB, beer PB, मारा है। और पीबे? हाँ? कैसी पूछ पे आ? वो तो कही थी, चला पी ले, कुछ नहीं हुए। हाँ। इनका जगह सबसे मेन जड़े हैं। ए बुढ़ौना, उठ, उठ रे, ए बुढ़ौना। का बोले? बुढ़ौना, उठ, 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 उठ। पहले खुद तो खुद पिए थे, अपने अपना तो अपना पिए थे, कैसे गदेलक बर्बाद करत हा तू मंगाए के? हमका का पता तू इतना कपूत बेटवा पैदा करे है। तोका कुछ जना तो नहीं बुढ़ाई का जो ना। नहीं इनका। जना का हम अपने खातिर मंगाए रहे, तो नाने खातिर मंगाए रहे। अरे तो अपने खातिर मंगाए तो ओका चोरा के चाहिए ना। यही मोरइये रखे रहे बच्चा, का होई ये? लड़का बर्बाद करता है वो ना है। लड़का बर्बाद करता ही। करे तो हम दारू पिए थे। आए? ये सारे कुत्ते रुका तो। औंघा ना देखा तो है भाई जो ना कैसे भखुआना है पी पी के। अरे तो अपने खातिर मंगाए है ना, तू सब काहे मेरे खपड़िया चढ़ गया है सबके। काहे के ना चढ़ ले तोरे खपड़िया? तो मंगाए के दी मुड़वरिया के धई दे, या ओका धरे के चाही चोराए के की। अरे तो हम रखे रहे, सोचे भाई जागा फिर पी ले, ये सारे चोरा लइए न बतावा। कौन कौन रहे रे? अब आज के बाद तुहूँ दारू बंद कर देबे ना तो खाना पीना बंद। हम तो भाई बगैर दारू न चल पाओ। हम खाना ना बना के देब ना तोका। अब खाना बंद। खाना न मिले। हाँ, खाना जिंदा चले, हम बगैर दारू न रह पाओ। हाँ, देखी तो कई दिन तोका दारू नीक लागत है, बिना खाए दारुइयो ना नीक लागे। चलो ठीक है, आज से इनका खाना पीना बंद करे, उहे दारू पिए। ठीक है। हाँ, ठीक है, हम दारू पिए। चलो। बतावा, बिटिया बेटवा पतोह से नहीं होत है, खाने में बंद कर दे। भाई, हम तो बगैर दारू न चल पाऊ, तो सही नहीं है। लेकिन बतावा, इहो सोच लेंगे सबके, मंगाए अपने खातिर, अब कपूत बेटवा पैदा करे यहाँ, अब हम का करी? आए, चलते भाग अपने बिटिया की, हमारा खाना तो उसने बंद हो गया है, चाहे दे चाहे जिन दे खाना वाना। चले पवैया। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। पाप और पुण्य के दुई गो डगरिया, जे बानी जेकर सहारा, ए भाई हो, के बानी केकर सहारा। बतावा सारन, बेटवा पतोह कारण आज हम बिटिया खिया जात है, आज खाना पीना बंद करे हैं तनिक दारू खातिर। अब जब सारन कपूत बेटवा बिटिया पैदा करे हैं, हम का करी? हमार चोरा के लेके भाग गए, बतावा। अरे यार, बुढ़ौना कहाँ गा? हाँ, बुढ़ौना कहाँ गा हो? घुस तो नहीं गवा? हैं? हम बाटे, वो ना है, चूतिया घुस गई है। कहाँ जाए यार? हाँ यार, वह बोल दिन चला के कार से आई। चला बुआ के एक रास्ता देखी जाके जान हुई, हुई न कहाँ हुई। तो चल देहन जो ना है। कहाँ गए बुढ़ौगी? बैठे रहे, हमका का पता कहाँ गए? मतलब, इतना बोलू, उनसे बर्दाश्त है ना वो। हम ना जानी, हम तो ना जानी, इतना बोले पे टिपुर जाएंगे बुढ़ऊ। अरे जंतु ना चाची, बुढ़ापा में बुढ़ो छठिया थे। जाई देखी कहाँ बाटे। देखा कहाँ गया, नहीं तो हम कतहूँ हाँ, बूढ़ भर आए के, बूढ़ भर आए के मरे। हाँ, ये ना। चला। बुढ़ाई दाम एक कलेश और करे। ए बाबू। ए दादा। कहाँ गए बाबू हो? अरे वाह, देखात बाटे। अच्छा, वो देखाता है? हाँ, हाँ, हाँ। यार, बुढ़ाई दाम जो चलन न पावे तो यही फाड़ बांधे। और उल्टा सीधा काम के रहा थी, उल्टा सीधा काम अपना कहीं, अपना टिपुल भगबो कहीं। ए दादा, ए दादा, रुका यार। ए दादा, रुका, ए दादा। का भरे? कहाँ जाता है? हम जात ही अपने बिटिया की। जिन जा। भाग गया, छोड़ दे हमका। अरे दादा, जिन जा। छोड़। कई दिन रहबे बिटिया? हम आज आए दिन मन कहे भाई। अरे चला, तो घरे झगड़ा अटे जो ना है। नहीं तो जा पतोह, उ बल्कि बिटिया पतोह सब ये लगे रहा, मेहरारू लगे रहा, जा। अरे चला। दादा, चला, चला घरे। हम कहते हम मार दिया, सही हो जाबे। जाओ अपने मेहरारू ले रहा, जा। ले फोन तो ए मनी है ना। नहीं, हमका जाए दे। उठा के ले चल, चल, चल घरे। अरे हमका जाए दे भाई, हम ना जाओ। चला, चला। क्यों रे? इनका देखत है सार इनका। चाचा आराम से ले चला ना, बूढ़ो के हड्डी गुड्डी टूट जाए। क्यों रे? चला। चला, बैठा। अरे चला दादा, दारू वारू जिन पिया करा। का करे? तनी बोले पे रिसिया चला जाबे करिए। अरे त का करी, जब कष्ट करके हमें कपार पे चढ़ ले जाबू तो जाई ना, माँ बिटिया खिया हम। का है, जैसे दारू हम पियत ही, लड़के पीबे करी हैं। सही है। अब बेटवा आजा पियत है तो बेटवा पे, अब बेटवा पियत है नाती पे, नाती पियत चला, आज के बाद दारू अब ना पियम। चलते ही राम राम सुन ले। हाँ, राम राम सुन ले, दारू बंद कर दे। अब दारू ना पियब। नहीं तो हम तो पीबे करब, मनतियो बर्बाद हो जइहें। हाँ तो। सही है। ये खाली तोका समझावा जात है, जो ना है तो ट्रेनिंग, ट्रेनिंग के चला जाए बिटिया की। अरे नहीं, जानता है, बुढ़वा के दिमाग कुछ जानता है यहाँ सब के हो। चलो ठीक है। ठीक है, अब ना दारू पी। हाँ, छोड़ दे आज के बाद। हट रे, हम पहुँच, चल। सोई। हेलो गाइस, हम आप सबके दादा, अरे मतलब आप सबके दादा नहीं, अपनी कॉमेडी टीम के दादा, नहीं सोचा आप सबके दादा गरियावे लगा मने ना। हेलो गाइस, नमस्कार। नमस्ते। हेलो गाइस, नमस्कार दोस्तों। आप सबको वीडियो अच्छे लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, तभी हमको पता लगेगा कि हमारी वीडियो अच्छी बन रही है कि नहीं। नमस्कार भाई, बाय बाय। भैया का चैनल पर नया हो, सब्सक्राइब कर लिया भाई। तनी वीडियो में लाइक कर दिया, चैनल सब्सक्राइब कर दिया, कमेंट में जरूर बता दिया कि बढ़िया है कि नहीं अच्छा है। तनी हमसे और प्रयास करी कॉमेडी बनावे खातिर। Bye bye. Bye bye. दादा।